हमसे हँसी, हम उनसे हँसेन, हँसी हँसी में गुरु ऐसा फँसेन, वे अपने घर मा पहले गए, हम अपने घर मा पहले गए। अम्मा। का है? वो देख लंगवा। हाँ? कैसे? का उटपटांग की बातें करा करते हैं? तुम्हें बुढ़ा के तमीज नहीं? हाँ? लड़कन से उल्टी सीधी बातें करते हो, का तो हमार देवर लागत है का? हाँ? हम कम जानते हैं, ज्यादा चटाओ ना, हम का कहें काका? और औरतें, औरतें नहीं, हैं? तो हमसे, हमारे लड़का बच्चन से उटपटांग की बातें ना करो, ठीक है? तुम जब देखो जब हम कब का कहे? लागत है का? हमार देवर लागत है कि लड़कन के अम्मा के लड़के बच्चे काहे होत है, होत है कि नहीं? हाँ? अब कहाँ जा रही सी, हाँ ना? बात सुनो, कहाँ जा रहे हैं? अरे तुम हमें जा, हमार दिमाग ना चाटो। काहे दिमाग ना चाटो, हैं? हैं? काहे दिमाग ना चाटो? हम तो होश में रहो। हाँ। हाँ। और अच्छा। मीडिया उड़ी तने, हाँ? जौने तने बताओ, लड़के बच्चन दूर पर दूर रहता, दूर रहता। हाँ, लड़का बच्चन से तुम औरी तने बातें करते हो कि तुम्हारी अम्मा के लड़का तो हमारा देवर लागत है ना। हाथ नहीं लगा रहे हैं। कुछ समझ के हाथ नहीं लगा रहे हैं। हाँ। लड़कन बड़ी आई सती सावित्री। हाँ, नहीं, सती सावित्री नहीं है, नौका। हाँ। कौन? हाँ, वही खातिर ना, मुँह ना खुलवाओ। मुँह ना खुलवाओ। हाँ। काहे? कई दिन खोलो मुँह, हाँ। खोलो। अब भौजाई लागो, कई दिन तो मजबूरा मान गए तुम, कि कान के कीड़ा झड़ गई है। कहाँ से भौजाई लागो? हाँ, सब ठेलुआ घुसे रहा तो तब नहीं, हम कही दिन तक बहुत नंगा लाग गए इनका। हाँ, दूर से बात करो, दूर से बात करो। हाँ, तो ठेलुआ घुसे अपने घर का नहीं देखते? अपने घर का नहीं देखते? हाँ। अपने घर का नहीं देखते हो? हाँ। हमारे घर का कहाँ देखे? घर के कौन रहा? आई वही तन के घरन की। कौन तन के घर? तो दिया दिखा जाते रहा का गाँव घर की यहीं? दिया दिखावे। दिया दिखाया जात रहा है बेचारा। बड़ा तो देखो, कैसे बातें करत है। बड़ा तो नंगा लाग गा। हाँ, बड़ा देवर टहिला थे। लड़का बच्चन से कहा था कि तुम्हारा अम्मा लड़के कब तक पैदा करे? हाँ। हाँ। कई दिन तो नंगा लाग गा ये। तो नंगा ना लागी। हाँ। अम्मा कहू नहीं, कहू नहीं, बड़ा देवर बना टहिला तो बुढ़ा गए, तमीज नहीं। हाँ, सब जगह के बार पके यही तन की बातें की। हाँ, तो बार पकाऊ रही ना, बार पाक के, बार पाक के। हम तो होश से बात करो फलाने के दुल्हन। हाँ, जो हमारे साथे करे चाहे नहीं करे, समझ ले। हाँ, पता का, ये हाँ, का करें? आज दिखाई बे, एका फल मिले, का फल मिले? हाँ। अपन देख पहिले कि जौन वो जनम में करम करे हो तो ये जनम में मिला। तो एका पता चले। ये जनम तो अच्छा रहे, कम से कम जो लंगड़ात ऐसे ऐसे चलते हैं। हाँ, तो बहुत बढ़िया हुआ है ना। हाँ, दूर रह के बात कर। दूर रह के बात कर, दूर रह के बात कर, फलाने दुल्हन। हाँ, फलाने हाँ, नहीं, बहुत बेइज्जत ऐसे वैसे ना समझ लेना, है? हाँ। तो एका देखाई बे। ऐसे वैसे ना समझ लेना कि अन्ना अकेले रहते हैं। टांगे फरिया का तो? हाँ, अकेले रहते हैं। गलफर फाड़ दिया तो। हाँ, गलफर फाड़ दिया, अकेले रहते हैं। हाँ ना, मूछा उखाड़ लेवे, हाँ। समझ लेना, हाँ। मूछा उखाड़ ले। हम परदेस में हमारा दूर रह के बात कर रहे हैं, कमंडल मार दे। हमारा डोलची मार दे, हाँ। तो ये ना सोचना कि हमारा आदमी परदेस में रहते तो हम अकेले रहते तो दवा ले। तोर मनसवा परदेस में रहते तो खिला रहे हैं। हाँ। का कुल खिला रहे हैं? तो दिया दिखाते हैं ना। पूरा गाँव जाना तो पूरा गाँव जाना, थूकत देखा। हाँ। चलो, मजाक कर दिन तो हजारों ठेलुआ घुसे रात घर में। हाँ, हजारों ठेलुआ घुसे रात। हाँ, भौजाई, भौजाई। हाँ। अरे, तुमका बताई दे, माँ, साथ है। का बताइए? का बताइए? हाँ। हाँ? देखा करते, यही देखते हैं का? का देखे? कौन आदमी घुसे? कहाँ ठेलुआ हमारे पूरा तू तो जब करती है तो पूरा गाँव जाना था। का करते हैं? का करते हैं? मनसवा हुआ, लड़का भना भन हुई रहे। हाँ, लड़का भना भन हुई रहे। या पैदा, या पैदा मुँह ना खुलवा, मुँह ना खुलवा। मुँह ना खुलवा, तो पैदा करा में रहते हैं। अरे, हट जा। पैदा करा में रहते हैं। तेरे का अपने महतारी के रोक। नाश करो ना, दजर नहीं, बहुत बेजा हो जाए। हाँ, के तमीज नहीं है, तो काहे फालतू बातें करते हैं? एका महतारी के अपने रोक ले, मैं औरत की वजह से। हाँ, औरत की वजह से। औरत की वजह से मैं हाथ नहीं उठावा चाह रहा। हाँ, हाँ, नहीं तो बहन, मैं बहुत बुरा हो जाए। यही तन की बातें करत, ई सब लड़कन से बातें करे दे, शोभा दे दे। हाँ। और हम शिकायत कर, वो कह रहन कि तो हम कहते कि हम, हैं? और हमार दरिया छिनरिया बता रहा है। हाँ, तो करती नहीं का? का करते हैं? निकी घरन के का? हाँ, निकी घरन के करते कान बता? हाँ। बहुत ज्यादा बता, दरिया छिनरिया बता रहा हूँ, ठेलुआ मरेन घुसे। हाँ, बात भी करें जो का कहती, 72 छेद है का? 72 छेद। अपने का देख। हाँ, ऐसे आई के गुंडाई कर रही है, गुंडाई। मान ले हो। हाँ, नहीं, काहे ना मान ले? हाँ, मनसवा के हाथ लगाई हो। हाँ, हाँ। हाँ, आवन दे, आवन दे। हाँ। बताओ, देखो कैसे संगठक आवन दे, संगठक आवन दे। हाँ, तो बता दे। हाँ। अरे, आ जाओ, पहलवान दिन। कैसे खोपड़ी चिरुआते हैं तुम्हारा हम। हाँ? हाँ, वो तो बाल बुढ़ापा में, हाँ, काहे ना उखाड़ ले? बता दी, बता हम वही तुम्हारा उखाड़ लेबे। बता दे, मैं खड़ा हूँ, जब फोन कर। हाँ, हमहीं उखाड़ लेबे। हाँ, फोन करेगा। हाँ, संगठा बार उखाड़ ले। हाँ। चला, कल नहीं है बात। हम कहे तुमका बहिन। बना देवत। हम सोचे औरत है, काहे खातिर नहीं देवे तुमका बहिन? औरत है, कई कई के तो बड़ा इज्जत कर रहा है ना, औरत औरत करके। हाँ, ये बहुत बड़ी वाला बना है। चल, हट। हाँ, जान दे। हाँ, तो वहाँ कैसे खोपड़ी चिरवाते हैं। हाँ। लड़कन से जब देखो, जब ऊटपटांग की बातें करते हैं, हम ले पाद पे आपका तो परदेस में रहते, लड़का पैदा करती हैं। हाँ। हाँ। कहाँ जा रहे हो? चैनल तो सब्सक्राइब करो। हाँ।